देखब झिनकुआ के पापा कौनी ओर से आवत हैं। हाँ, कौनी ओर से आवत हैं। आज एक हफ्ता से सब्जी घरे ना आवत बा। ई दहेजरा का पूत सब्जी आवत आवत वहीं से उड़ाए डारी। हाँ, सब्जी केका दखिनहिया के दइ दी, तो एन्हा दइ दी, चंपा क दइ दी, फलानी क दइ दी, चमेली क दइ दी। आज आवे दहिजरा पूत, आज रस्तवे देखब केका ये देख देख आवत हैं दादा। आज ही बैठी रहब। हाँ, यहाँ से देखात नाई बा, जाई खपड़वा बैठी का। भाई बहिन, खपड़वे तो सहिए बा कि जाके बैठ के देखी, जौने वा दहिजरू पूत जानू न पावे हम कहाँ हई। अब उछल्ला उड़ावे तो हम पकड़ी रंगे हाथ, तब बताई, उनके एक्को करम न छोड़ी हम। आज यहीं से बैठ के ताड़ब, ताड़ब, देखी दहिजरू पूत सब्जी केका दिए थिन, घर तक सब्जी नाई आवत। हाँ, इन्हें भगवती माई लइ जाए। हाँ, केका दइ के आवत ही सब्जी, यहीं से देखब हम। बड़की जिज्जी है नाई, मौका उठाई ली फायदा। अब्बे बड़कनू सब्जी लइके आवत होइहैं, तनी बर मीठ मीठ बोल के लइ लेब, हमरे सब्जी आज एक्को दाना बाय नाई। हाँ। अरे राम हो राम, ई तो भतार काटी दखिनहिया हुए। हाँ, जानत हुई कि हम आइए नाहीं हुई, हम्मे तो देखते नाहीं कौनो कि हम कहाँ है, ऊपरा बैठी है। अच्छा देखी, देखी झिनकुआ के पापा एनहीं सब्जिया दिया थी, देखी तो। कहाँ रहि गइन बड़कनू, अबहिन नाई आइन, राव ही बैठ के इंतजारी करी। भाई बहिन, अस्थिले बैठ गइन ही, बड़की जिज्जी भतार काटो है नाई, और सब्जी आज लइके तब्बे जा, बड़कनू अब्बे यहीं बैठी रहब। हाँ, आवते होइहैं। आजा, आजा हो, आजा, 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 बड़कनू, अब तू आजा। आज सब्जी तू तो लइबा, जो तू सब्जी हो, जो तू सब्जी हो, नाही तू लइबा, तो हमरे घरे दूध रोटी खाई जाई। आजा, आजा हो, आजा, आजा, बड़कनू अब तो आजा। देखो बैठी के गोड़वा पिराई। आजा, आजा हो, आजा, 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 बड़कनू अब तू आजा। सब्जी लेके तू जल्दी तू आजा। बैठे बैठे हो, बैठे बैठे अब तो नहीं रहि जाई। बड़कनू जल्दी से तू आई जा। आजा, आजा हो, आजा, आजा, बड़कनू अब तू आजा, नहीं तो बड़की जिज्जी आई जइहैं। आजा, आजा हो, आजा, आजा। हो रुक जा, रुक जा, हो रुक जा, रुक जा, दखिनहा इतना टेंशन तू ना ल्या, आज ताहर तो झोंटवा बीन जाई। रुक जा, रुक जा, हो रुक जा, रुक जा, दखिनहा तनी तू रुक जा, आज झोंटवा तो एक्को बची नाही। आजा, आजा हो, आजा, आजा, मुनसेंदुर हमरे आजा, आज ताहर तो एक्को करम नाही बाची। आजा, आजा, हे झिनकुआ पापा, आजा, आजा हो, आजा, आजा, तू घर तू जल्दी आजा, आज ताहर दखिनहा के रंगे हाथ पकड़ब। आजा, आजा हो, आजा, आजा। आए तो गइन बड़कनू सब्जिया लइके। हाँ, आए तो गइन, कोहड़ा लियन, कोहड़ा तो हम्मे बड़ा अच्छा लागत है। चावल के पूड़ी और कोहड़ा के सब्जी बड़ा बढ़िया लागत है। जिभिया लपलपाई गए, जिभिया लपलपाई गए। हाँ, केका ताकत है बड़कनू, लेकिन जाई झपट के हम सब्जिया लइ लेई और नाई तो दादा दूसर केउ लइ लेई। हाँ। हाँ भतार काटो, जा ले तूने मेहरिया उनका तुही हुआ तो सब्जिया लेबू नाई पकड़बू नाई। हाँ, उनका चड्डिया बंडिया तुही धोवत छू। हाँ, उनका गोड़वा मोड़वा तुही करत छू ना भतार काटो, तो लेबे करबू सब्जिया। जा तू आज कसर निकारब तहार दखिनहा हम। ये बड़कनू, ये हरियन ताका कहाँ गए रहा हो, कहाँ गए रहा सब्जी आने? अरे दखिनहा, तू मिल गयू, हाँ? तू तो ईद के चाँद होइ गए बाटू, ईदिया के चाँदिया, हाँ। अरे कैसो हम जौन है गएन बजरिया और वहाँ से लइके आएन बाऊ सब्जी, ये कोहड़ा मिला है। तो का करी, मोटकी झगड़ा करे लाग हमसे, तो लेट बजरिया पहुँचन, कुल बिक गरा, ये कोहड़ा मिला, कोहड़ा लइके आएन। बड़ा बढ़िया बा, तोहार आज दर्शन होइ गए। आज लागत बा हमार दिन बहुत बढ़िया जाई। अकेले बाजार ना जाया करो, नजर लग जाएगी। बजरिया में सबकी नजरिया खराब, नजर लग जाएगी। अकेले बाजार ना जाया करो, नजर लग जाएगी। अरे ये हमार बड़कनू, हाँ, तू अकेले जात है? बड़कनू, तू इतना सुंदर ऐसे के लागत है कि तू नजराई जाबा। हाँ, ऐसे ना, और ये तू कुर्तवा पहना था, तोहरे ऊपर बड़ा अच्छा लागत है, बड़ा अच्छा लागत है। जानम समझा करो, जानम समझा करो, अरे का करी, हाँ, मोटकी हम्मे जनते हो केतना हुलत ही, दिन रात हम्मे हुला करत ही। कई हम्मे तो हुल के भेजिस सब्जी लावे, का करी, बजरिया जाही के परी, का कह सकित है हम? हे बड़कनू, बड़कनू, हमरे कोहड़ा बड़ा नीक लागत है, बड़ा नीक लागत है, बड़ा पसंद बा चौरे पूड़ी के साथे। हाँ, बड़ा पसंद बा। लेबू दखिनहा कोहड़वा? हलो लइ लो, हलो लइ लो, लइ लो, लइ लो, जा बनाए डारो, खाए डारो। हाँ, कहि देब कि गएन बजरिया कुछ नहीं मिला। का कइली मोटकी हमार, जान पाई तब ना। लेकिन जानत हो, एक बात कही, शर्म लागत है, कह दी, एक चुम्मा तो हमको उधार लइ ले, एक चुम्मा तो हमको उधार लइ ले, एक चुम्मा तो हमको उधार दइ दे, और बदले में, बदले में कोहड़ा दुई चार लइ ले। अरे दहिजरू पूत, या कोहड़ा लेन देन होत रहा, अभी तक अब चुम्मा लेवल देन होला। आइत है दहिजरू पूत, तार पेट नाई भरत, उहाँ भगवती माई लूट के ले जाए गुखन ना। कोढ़ी आई गन, आई गन रे, आई गन। एक चप्पल तू हमसे उधार लइला, एक चप्पल तू हमसे उधार लइला, और बदले में, ओ बदले में घूसा दुई चार लइला, बदले में घूसा दुई चार लइला, एक ठो चप्पल तू हमसे उधार लइला। जा ये झिनकुआ क पापा रे, दहिजरक पूत, कोढ़ी गुखन्ना, तोरे शरम नाई लाग? हाँ, ते चुम्मा मांगत है रे, केतना चुम्मा आसा रहत है दहिजरक पूत, हाँ? कोहड़ा लियल दियल होत रहा अब चुम्मा। अरे, आज तहार कारनामा पूरे गांव के सामने डंका के चोट पे कहब। आज तुहे दखिनहिया के रंगे हाथ पकड़े है ना, रंगे हाथ। अरे हमार जीजी, हम तो कुछ नाई कहन, हम कुछ नाई कहन, हाँ, हम कुछ नाई कहन, हम जात है ना, हम जात है, कोहड़ा वहड़ा तू बनाई लिहू, हाँ, और तू बनाई लिहू, हम जात है, हम कोहड़ा वोहड़ा हमें पसंद ना आइबा, हैं, हम जात है। रुक जा भतार काटो, आज तोहरहू कसर निकाल ली, झोटवा बीन डारी, दूसरे के मर्द पे डोरा डारत बा, अच्छा लागत है? अपने मर्द के कमाई रखो भतार काटो, और दूसरहू मर्द के कमाई रखो, तू कोहड़ा अपने साथे लेके जाओ। आज हम गांव में तहर डंके चोट पे तोरे दुई जनी के पकड़े ही और कहब, हाँ। बड़की जीजी, हमें कोहड़ा ओहड़ा नाई पसंद बा, जानू कि नाई? अही तोरे दुई जनी निपटा, हम जात ही।